बाप रे, हम तो दुनहौ फंसाए है, बुढ़वा फंसाए है और देवरवा फंसाए है। और जवन चिटिया मंगाई थे ना, ऐसे बहराई परत है। बाबू इतना पैसा लेहे बाटेन, अब त हमार जुगाड़ बन जाए। नहीं झटक लेई, साड़ी ओड़ी के व्यवस्था होइ जाए, हमारा काम चलत रहे। ये बुढ़ऊ हमार बियाह जल्दी करही न, तब से इन्हीं से झटक के काम चलावत रही। ले, और बाबू, कहाँ कहाँ बाटे बे? हाँ? गए रहे घूमे। कहाँ घूमे गए? ए, वो वहीं गए रहे खेतवा ओर गया। ससुरा घूमबे करबे कि और कुछ करबे? का करी बाबू? अच्छा, अच्छा, घूमत ही। बेटवा हमार बहुत लायक है। हाँ बाबू। तो बेटवा जा घूमा ना। नाही बाबू। बाबू हो, आज एक मिला हमका समझावे वाला मिल गया रहा। का बेटवा? कहा ही ने, माई बाबू की सेवा करबे तो जान ले चारों धाम घूमी आया जाना है। अरे बेटवा, और तोहका ना बहुत अपने जीवन में एकदम सुखी में सुखी रहबा। अरे बेटवा। हाँ। ये तो बड़ा अच्छा सोचत है बेटवा, तब तो। और का? हाँ लाल, बहुत बढ़िया। बाबू, गोड़वा दबाई दी क्या? हाँ, हाँ बेटवा, ये रहत रहा बेटवा। हाँ। लीप दिया हम रोज संझा तो कर लीजिए ना बाबू। अबहे, अबहे रहा जा, अबहे रहा जा, संझा। हाँ। अबहे रहा जा। जा, जा बेटा, खेल जाओ, जा, जा, जा। अरे बाबू, इतना पैसा लेहे है? हाँ, हाँ बेटवा, लेहे है पैसा। ए बेटवा, मैं गेहूं चाउर बेचे है, वही रखा ही भाई बेटवा। कुल बेच दे अलग गेहूं चाउर रे? हाँ बेटवा, देखा, थोड़ा बहुत बचाए है। हाँ? अब बाकी सब बेच के एका जमा करब ना, तो हम बियाहवा करे बड़े बेटवा। हमार बियाह होए? हाँ, हाँ बेटवा। ए बाबू, अबे जिन करे। हाँ। अबे 2-3 साल रहे हम कैसे? खर्चा दे जावा करब बस। चल बेटवा, देब खर्चा हो जाए। एका रखब, जोगे के रखब कम से कम। अच्छा। 4 लाख रुपया रख लेबे, तब तो हाथ दुल्हनिया आए ना। हे बाबू, हाँ। पैसवा हमका दे दे अकाउंटवा में ना, जवन स्कूलिया में पढ़त रहे, अकाउंटवा खुलवाए रहे, वही में हम रख देबै। अरे बाबू। हाँ बेटवा। तो जाते ही अपने खाता में डाल देबै। अरे ना हे बेटवा, हमरे खाता में डाला। तोहरे में? हाँ, हाँ। ठीक है, तोहरे के हम डाल देबै, ठीक है? हाँ, हाँ। जात ही। जा, जा, जा। जात ही अपने खाता में डाल देबै। ये ससुरवा रे, ऐसे मौके पे आई गवा, बतावा, अब हम कैसे ओका झुमका देवाउब हम? हाँ? ई लइ गवा मजन चूची तो हमका बनाए। लद गब देखा के जान मान ले, अगर खाता में डाल देते तब वो सही रहते। चल फिर दोबारा प्रयास करें। अब जन कुछ बचा बा ना, ओहे बेच दे, लेकिन ओका बनवाब जरूर हम। पहिले ओका साड़ी खरीद के दई देई, तब जवन जवन मंगावत रहे, आराम से लइके आवत रहा। कवन दिक्कत, पैसा कमी नाहीं। अरे बाबू देहे हैं 1 लाख रुपये। जुगाड़ बन हमार कइयो महीना तक। अरे बाप रे, हम तो दुनहौ फंसाए है, बुढ़वा फंसाए है और देवरवा फंसाए है। और जवन चिटिया मंगाई थे ना, ऐसे बहराई परत है। जना कुल हम ही नहीं उन्हन के। अरे बाप रे, देखा हमारा आगे हमारे दिमाग करके कमाल हम तो करते, अब खूब लूटे थे दुनहौ के, बुढ़वो के, देवरवो के। गजब बात भैया। और हाँ, आज हम ना, आज हम बुढ़वा से झुमका मंगाए हैं। अबे तक नहीं कहा नहीं, लेकिन बुढ़वा ना झुमका उमका हमका। और देवरवा से ना साड़ी मंगाए हैं, साड़ी। अबे तो तोरो लेके नहीं आई। आहे आवत का लेकिन। ना होई। पता नहीं के है ये। धत तेरी कही की। साड़ी ले लेहे बाटी, मिठाई ले लेही, आज हमार दिलजनिया पाए त एकदम हृदय खुश होइ जाए। और रोज भाग का आवा करे हमसे मिले। ऐसे जुगाड़ बनाए रही। बाबू ताला मारे बाटे, समनवा कहाँ रखी? सोचत रहे घर में रखी दे, संझा होए त कहत है ना भाई निकार के दई दिए भाई ओका, जब मिले जाए लग जाए। बबुआ आवत बाटे। पकड़ा जो। देख नीचे वही चुरा के रख। अरे, अबे। हाँ बाबू। पैसवा जमा करे बैंकिया में? हाँ, हाँ बाबू, जमा कइ दे। कस ते हड़बड़ान हा? ओ, कुछ बाबू, बहुत गर्मी लागत रही ने, दिमगवा एकदम जान ने गड़बड़ाइ गवा बाटे। लागत रही? और का? जाई नहाए सारे, जा, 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 जा नहा। ए बाबू। हाँ। ऊ ना, तू चला गया, बोकड़िया ना बहुत चिल्लात रही। लागत भुखान बाटे जब तक, ओ, सुना, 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 जा बांध दे। हम बांध दे? अरे तोहन के विश्वास है तो बांधब हम। अरे ससुरा, तू कितना बड़े है? जाई? हाँ, जा। बहुत खराब ही भेजबे करे हम। दिमाग खराब कइले है बाटे। कहूँ न कहूँ सब काम में आए के ऐसे ही टोक देत। हमार काम बिगड़ जात। परेशान कथा बरे है। ससुरऊ कहत है, "जा बकरी पानी पियावा, जा बकरी खोल।" तो कागज झल्लाई रहे, काम कर ले। ये ससुर के देखा, साड़ी, मिठाई। अरे, यही वजह है कि यहाँ जात नहीं रहाई। लगल ससुर कहूँ चक्कर तो नहीं है। यही वजह हमार पैसा लग गवा। लगल बैंक में ना जमा करे होए, खरीद लिया साड़ी। चला ससुर, तोहार कहूँ चक्कर है ना, हमरो कहूँ चक्कर बा। भले ओकर झुमका ना दे पाए, चलता ही हमका साड़ी मिठाई दे के मना ले। ए दुलहिन, मेला बड़ा मस्त रहा ना? हाँ, निक रहो, मस्त जलेबी बहुत मस्त हाँ, रहा। गुड़े वाला ना भाभी। हाँ। ए दुलहिन, दुलहिन। अरे आवा, ले आई है तोहका बिना कुछ। का ले आई? ये दुलहिन, नाराज जिन हो तो बताई है तोहका। काहे बतावा, का ले आई बा? देखा, काका बिना साड़ी ले आई है। हम नहीं लेब साड़ी। अरे सुना पहले, 2 किलो मिठाई ले आई है। तोहार मिठाई, तोहार साड़ी वो फल पर आई जाए। हम तो झुमका मंगा रहे ना। ए दुलहिन, मंगाए तो रहू, नाही व्यवस्था हो पाए। हम ना लेब साड़ी फाड़ी। अरे लाए ले, साड़ी मिठाई ले ले, फिर दोबारा जब व्यवस्था करब ना तो झुमका के साथ साथ नथुनी बनवाए देब। ये बता, झुमका नथुनी दोनों हाँ, साथ है? दोनों, दोनों लिया दुलहिन। चलो ठीक है। ये दुलहिन, हाँ। तनी हम आवा। चलो ठीक है। हाँ। खुश है ना? हाँ, हाँ। ए दुलहिन, बैठ, कुर्सी उर्सी लिया, बैठी, बहुत थकाई है। कुर्सिया, बैठ तू ना, हाँ। बैठ जा। केतना गोड़ हाथ पिरात। अरे, मेला देखे बड़ी मेलवासी रहू ना, तब का कहो तो गोड़ पिरात। गोड़ हाथ नहीं। बुलाथिन का? आई, कैसे हो? अरे, चुप, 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 चुप। अरे, हटा, तू फिर बताई हो। हाँ, तो मैं चली करता है। मैं मम्मी आई गई, मैं मम्मी आई गई। हे अम्मी, बड़ी थकाई लगी बाटे। जा तू ना झोलावा धइ दे घरा में, त का, खम्भा खड़ी तो। जाई धइ दे। और का? चल धइ दे। का दीदी? का तू बोलावत हूँ, सुनत नहीं हो का? ध्यान नहीं दे मम्मी, ध्यान नहीं दे। चला धइ दे झोलवा, चला। हाँ, चला, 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 चला। अब ना दे, खाना बना के। हाँ, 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 धइ दे, धइ। जा तू रह, हटा। अच्छा, दुल्हन बैठ। अकेले का बैठ जे। अब अभी तक, हाँ। हाँ, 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 देखिए तो। ए जी, अरे, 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 अच्छा, अरे, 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 हम बताओ फिर, अरे, बताओ। का भा, अरे, का भा? अरे, बताओ अरे, फिर। कहाँ रहन? ये दीदी, का भा? ए, कहाँ रहन? अरे, पूरी बतिया सुनबू, आई हो चाचा, अरे, हाँ, चाचा, हम और सुना, घर में चाचा बाटू त घरा में का वलियान रहा? पहले बतिया सुनबू। गाड़ू, पहले सुना, जौन का बतिया बोल, पहले तो बताओ। हाँ, हम वहीं तो बोलाए हैं इनका। हाँ, हाँ, मूस घुसा रहा, वही कहा है। कल तो गौ मेला देखे के एक टाइम के हमका खेले थे, छोड़ के तो का बोलाई, खाई ना आवत रहा। अरे बहिनी, मगर वो निकाल बिट खोपड़ा निकला रहा। खोपड़ा निकला, यही देखा नहीं तुमका? अरे बुढ़ापा ये और क्या आते बताओ कि हम आके खवाए हैं, खात बढ़िया। पहले माँ बात सुना, नहीं एकर इल्लत खराब, तो सही देखात, ना तोहार इल्लत सही देखात हमका। ना। आज का उ दिन से गड़बड़ हम देखत ही। हे दुल्हन, तबे ही हड़बड़ावे की है सा। हाँ। का रे? अरे, इनका देखा अरे, नहीं, बड़ी मार लागत। बुढ़वा के इलाज खराब है, बिट्टी। पहले रुक भाभी। अरे, मार। ए, अम्मी। हाँ? है ना, एक लखेरवा को लखे रहे हैं। हाँ। आवत है। का? हाँ। हमार बेटौना आवत है? और का? अरे, का माई? एक बजे में घर में घुसरो में बता दे। ठीक है। ये नहीं है, ऐसा कोनो बात नहीं। जान के आई भाई। अरे, No, no, no. पहले शांत रहो। पहले अपने मेहरिया से पूछा, बुढ़वा काहे बुला रहे हैं? एक लखैरवा बुला रही हैं। का करे जा रहे हैं? किधर से बुला रहे हैं? कुछ नहीं, खड़े निकल आओ, बिस्फोपड़ा मारे। तो हम बुला रहे हैं, बिस्फोपड़ा ना मार पाए, हट। सारा मन बह गया। तारीख पर वो सरी लगाए हैं, ये कम नहीं है। तो बिस्फोपड़ा मारे रहे हैं, चलो। आज एक पोल खुला बा, बता दे। पहले ज्यादा मन बढ़ गया, तो एक अब माई का घर से निकाल, भगा दे। अरे, बबुआ के निकाले कहीं बहुत ही खराब है। उनका एक बोला, बिस्फोपड़ा मारे जाएगा। हाँ? हम बढ़िया निकाले बिस्फोपड़ा। अरे, तो हम मारी दिखाते हैं। हाँ, तो आई है, देखो, ई बुढ़वा साड़ी लेकर। हमारी माई ये साड़ी बनाए रही। साड़ी का खातिर लिया? ये हमारे भाई का साड़ी। आई के था ना, साड़ी हम खुदे लिया, एक ही। तू भूल रहे हो कि तू साड़ी लेके आया? अरे, ई बांगड़े के नहीं है, बोले है बेटा ना। देख, साड़ी। हमार बेटवा हमें देखा था, एकर। देखा, साड़ी, अरे, बाबू, तू क्या बात है? ए, ए, बेटवा, ए, ए। नहीं, नहीं, बगैया, बगैया, हरामी पूरे होता है। अरे, हमारे बाबू है। हाँ, हाँ। हाँ, बाबू। हाँ, बाबू हैं। हाँ, भैया। नहीं, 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 आओ, पहले तो दोनों मिले, बाप बेटवा। हमसे तो असी इतना मेल चाल, ए, ससुर तोहार बाबू कैसे बन गए? का बाबू? इधर बाबू ऊपर पड़ते हैं। अरे बेटवा, आए रहे, यहीं रहे। ए बेटवा, ए बेटवा, ए अभी भैया, हमारे घरे रखे नहीं सुना, हमारे बतिया। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। एकर लखैरा इहे या, एकर बेटवा आवाज लगा, ये दोनों मिला। ये इहू को बुलाए हैं। हाँ, इहू हम बुलाए कैसे आए हैं? हम देखे रहे, हम देखे रहे। चुप, ज्यादा जबान ना उघारे। बाबू, देखा? बाबू, हाँ बेटवा, अब भाग चला, अरे, भाग चला, अरे, अरे, भाग चला, भाग चला। आ, यहाँ, यहाँ नहीं तो ए माई, ऐसा कर, तू नहीं खाई, तू नहीं खाई। भगाएगा भाई। बता दे, इतना नीक हमार बेटवा रे, यार, तो का खाना दे। अरे, यार, कर जट्ठा के बता। ओकर सारे मुंह से मारे बोला रही, हम बोला रहे। हमको माफ कर दे, हम कैसे कर ए, ना, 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 अम्मी, एक हाथ तुरंत लगा, एक हाथ में। निकल, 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 ना, निकल, ना। बहुत निकलती है। पहले इधर आ जाओ, हटा, निकल। सुनो पहले, ऐसा ना है कि बड़ी बेइज्जती होए, रान पड़ोस सुने, चेहरा मुंह देखावे लायक रह जाए। जा, कमा, जा, ले जा, ले जा। हाँ, नहीं। ले जा, जा। ये घर में दिन रखे, देखा, फिर घर में लिया जाके। आज तू जानू, हम ना जाने में कहा। हाँ, तो हम जा लेत रहा ना मेहरिया के।